बेइज्जती करवावत है भाई तो। आदत ना पड़ी, कुर्सी पे ऐसे बैठत रहे, तैसे ना समझ। ऐसे ना। अरे भाई, इतना। नमस्कार बिरादर। नमस्कार, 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 नमस्कार। अरे, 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 कैसे भगा जाता? नहीं, नहीं, नहीं। पानी, पानी। नहीं, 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 तेरे यहाँ कैसे भगा? अरे भाई, हम सब डराइ गए। पानी लेके आती, पानी लेके आती। अरे भाई, ना, अरे, ना, राजू, नहीं, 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 नहीं। पियास लगी यार। पानी ले आवे। हाँ? पियास लगी, कब दौड़ दौड़ आवत है पैदल, गाड़ी से, कह रहे गाड़ी चलत पैदल लिया क्या होता है, देखुआरी करे। नहीं, जा देते का पानी पिए, पता नहीं, अब नहीं भाग गए। यार, पियास। पानी ले आवे, पानी ले आवे, पानी ले, बैठे जा, बैठे जा, पानी लेके आवत है। बैठे, बैठे, बैठे। बैठा जा। अरे, निचवा कहाँ? ए, राजू, इतना डंट पंट सा आई है, देखत है तो हम आई है। कुर्सी सुर्सी है ना, कुल माटी लग जात बाटे। अब ये कराया है तू? अरे यार, काम और आज कराई दी कि जान तब से एक लड़की पास हो गया। बेइज्जती ना होवे तो कहीं आए है तू। सोची, देखत है। सोची कैसे रिश्तेदार मिल गए, कामो करावत हन, लड़की और बढ़िया पास मिले, समझा, टेंशन मत ले। इधर देखा, अमेरिका के चश्मा मंगाए के आई है, तो है, आई है, यहाँ काम करे आई है, सल्टी होता तनके। दहेजवा और ज्यादा मिले, कहीं रिश्तेदार काम करे वाला मिले है और पैसे मिले, टेंशन मत ले। अब कहीं यही कामवा करत हूँ अपने घर, तब का बताऊँगा कि हम कंपनी में हमारे पास। जाना तन सब किसान हैं हम सब, तू अमेरिका से आई है ना, हम तो घर ही जाई। कंपनी कैसे बताऊँगा कहीं जब इतना जाना तन के जान ये गोड़त होबो खेतवा तब। अच्छा हाँ, रुको, पाड़। हाँ, पाड़ दे भाई, पाड़ दे। ऐसे स्टाइल में रहबा तब की। कुर्सी उर्सी ना हटावा, ऐसे बैठ ले, ऐसे। हाँ। बेइज्जती करवावत है भाई तो। खड़ा रहा ऐसे। आदत ना पड़ी, कुर्सी पे ऐसे बैठत रहे, तो ऐसे ना समझ पावत है, ऐसे बैठ ले। हम तो घर ही गई थे। कुर्सी तब देखत रहा कुर्सी पे। ऐसे रहा। हम तो भाई ऐसे बैठे भाई। ऐसे रहा बस, सोची हीरो। हाँ, बस। देख ले। जना हगाई खड़ा है। ए, भाई, तू तो बेइज्जती करा देते हैं। इतना बेइज्जती। भाई, अमीर के ना ही है। तब कैसे रे भाई? तब मतलब फाड़ फूड़ के आई कपड़वा अपन? ऐसे बैठबे, सोची हगाई बैठे का, भैंस ऐसे खड़ा रहा। लेकिन वह इंग्लिशिया में ऐसे बैठा थे जौन। दिखावत नहीं है। आवत है ना, आवत है। खड़ा होइए, खड़ा होइए, खड़ा होइए। आवत है, आवत है। यहाँ रखो, रखो जल्दी यार। बैठो, बैठे, बैठो। आई हम कुर्सी पे बैठी। बैठे, आराम से बैठे, आराम से बैठे, बैठिए, बैठिए। बैठिए, रुको, रुको, बैठिए, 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 बैठिए। बैठे। अरे भाई। बैठे, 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 पानी लेके आवत, बैठे रहा। बैठे। बैठे, बेइज्जती मत करावा। बेइज्जती करा देता है राजू, कहा था इतना महंगा शर्ट पैंट पहन के आए है तू सुबह। ये साला पूरा गंदा कर दिए लोग। आज लागत है भुअर की भैंसी बिकाई जाए। ओ नो। व्यापारी पता नहीं कहाँ से आई है। का बोला था यार? अरे भाई, इतना पानी, पानी है, पानी। हमारे अमेरिका में ऐसा नहीं होता भाई। अमेरिका ना, यहाँ ऐसा होता है। जब भरसा पता नहीं कहीं रास्ते में रख दिए बाटे। समझा? तब भाई का अमेरिका ना आए, तब हमरे खिए तो ऐसे बोल जात भाई। ला पिया। आधे गिलास नहीं पियेंगे हम। ला दुन्हा पी ले भाई। तब तुम क्या पियोगे? हम क्या पियेंगे? हाँ। ओ नो, ये नहीं चलेगा। नीचे रखो। No, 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 no. No, no, no. ला, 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 ला। ओ नो, नो, नो। ओ नो, फा, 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 हाँ, हाँ। पनिया कैसन पियर पियर बा यार? या, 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 नो। नाला सुखान बा, पनिया कहाँ से Use your drinks. No, no, I am peeing, I am पानी पीइंग। Yes, पानी। हाँ, पानी पीइंग, पीइंग। पानी पीइंग। नो, नो, ये क्यों, क्यों? अरे पिए यार, फ्यूं, फ्यूं क्या करता है? चला। चुप मार। Oh, no, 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 no. बड़का अंग्रेज बा। No, no, no. कौन भैंस के ले जाइए? भुअरकी वाली लेबा, भुअरकी बिचाएगी भाई। I am calling, calling, calling. Call लेबा? No, no. अरे का करी भाई, अंग्रेज ससुर का जान पाई ही कहाँ से पाता है। बहुत टेस्ट बा। Testing, I am testing पानी। पानी जो साफ रहा, वो छान के लिखा है, इस कलर में थोड़ा अलग बाटे। ये अंग्रेज ने नहीं का पता का हुआ है, का नहीं, पिए दे। अरे, अबे भाई, पिए ना रे भाई। पियो, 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 गिर गया, तुम पियो, पियो, पियो। अभी नो पीऊँ, नो पीऊँ। अभी पूरा पानी पियो। पेट नहीं भरेंगे। बोल रहे हैं कि आपके लिए स्पेशल पानी लाया हूँ और ये पानी जो है ना, इसमें चीनी, शक्कर सब मिला के एकदम डाल दिए हैं, एकदम पीला पीला हो गया। पियो, अच्छा पियो, या, या, हाँ, पियो, टेस्टी। पियो, मस्त है ना? बहुत हाँ, टेस्टी, टेस्टी। टेस्टी है, इसमें टेस्टी मिला गया है। ऑरेंज रस। हाँ। ऑरेंज रस। ऑरेंज समझते हो ना? ओ, पियो, पियो। यो पानी पीऊँ। बस। और मार। नहीं, नहीं, नहीं। अच्छा, फायदा करेगा, फायदा करेगा। नो, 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 नो। चलो, चलो, बाद में पी लेना। नो, नो। और तो काम की बात करो, क्या करने आए हो यहाँ? यू। हाँ, बोल रहे हैं कि कोई लड़का है। अच्छा, लड़का? गाँव में तो बहुत सारे लड़के हैं, इतने सारे लड़के हैं, क्या करना? कोई फैक्ट्री वैक्ट्री खोले हैं क्या? लड़के, कितने लड़के चाहिए? कैसा बोल रहे हैं लड़का? कि कोई फैक्ट्री उक्ट्री खोलेंगे क्या? No, no, no. No, no. लड़की के लिए, मतलब, लड़की, उसको शादी करना है। अच्छा, अच्छा, शादी करना है। शादी करना। शादी करना है, लड़की की शादी करना है। या, या। या, अभी आपकी बात मेरे को समझ में आएंगी। आएंगी। तो लड़का है मेरा एक, पहले आप जो है, यू, अबे, इस पागल से हम क्या बात करें, इसको समझ में भी नहीं आता। वो क्या है कि इनसे कहिए, ये, या, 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 जो क्या? लड़का है, वो तो बात ठीक है, लड़के से शादी तो हो जाएगी, लेकिन पहले आप बातचीत कर ले कि मेरी प्रॉपर्टी क्या है, इनको जानकारी होनी चाहिए, इनको बता दीजिए, इनको तो मेरी भाषा समझ में आएगी नहीं। प्रॉपर्टी कितना है? प्रॉपर्टी? हाँ, प्रॉपर्टी कितना है? मेरा? हाँ, तुम्हारा है। अच्छा। बोल रहे हैं 100 बीघा, 100 बीघा पूरा एकदम बहुत बड़ा फैक्ट्री है इसके पास। इसका लड़का भी जो है पढ़ा लिखा है और डॉक्टर है। आपके पास मतलब फैक्ट्री वैक्ट्री है, चलिए ठीक है। तो आप चलिए हमारा देख लीजिए, हमारा कितना सिस्टम है, हमारे पास क्या क्या है, घर दुआर सब कुछ देख लीजिए। और तो उसके बाद फिर आप शादी की बात करते हैं। तो चलो आगे दिखाते हैं। चलो, चलो। घर वर। चलो, देख लो, घर देख लो, घर और देख लो सब। ये रोक। चलो। या, या। Is this? कीड़ा, कीड़ा, ये कीड़ा है, कीड़ा। खीरा, खीरा। अबे पागल, खीरा नहीं, कीड़ा, कीड़ा। Snake. This is snake. Yeah, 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 snake. It's a very dangerous, ये बहुत खतरनाक होता है। या। हाँ, और नकली है, नकली। या, या। यहाँ ये नकली है। नो, नो, जी हाँ, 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 जी हाँ। ये खीखा, खीखा नहीं है। ये किसका है, ये पूरा बोल रहा है? अच्छा, अच्छा, अच्छा। ये जो खेत दिखाई दे रहा है, ये सारा खेत नो, नो। अपना इन्हीं का है, इन्हीं। You looking कुटिया, आप ये कुटिया को देखिए। कुटिया नहीं, कुटिया, कुटिया। हमारे यहाँ जिसको मड़ई बोलते हैं। हाँ, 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 हाँ। ये इनकी नहीं है लगता है। कुटिया, नहीं, नहीं, ये कुटिया, यही कुटिया हमारी है, ये मेरा राजमहल है। या, या। या, या। हाँ, नो, नो, हाँ, हाँ। ये बोल रहे हैं कि यही हमारी कुटिया है, यही राजमहल है इनका। अरे बे, पागलों से तो कम से कम छुटकारा मिला, पता नहीं कहाँ कहाँ से चले आते हैं अंग्रेज बन के। भागो। कुटिया में सारी जिंदगी बीत गई और इनको चाहिए राजमहल। चला, पता नहीं कहाँ कहाँ से चले आते हैं।